आत्मा राम के बहिनी, सनाफ टर्रू के बुआ। बड़ा नीक नाम बाय। यस नाम तो हम अपने जिंदगी में पहली बार सुनत हई। लावा अगवा पढ़ी तो देखी कहाँ से नेवता आए बाई। ग्राम व पोस्ट भिल्लरपुर, तहसील व जिला खबड़िया। अरे दादा रे, यहमन तो सब नमवा वीआईपी बाय। 28 तारीख का तेलवाई और 29 तारीख का भतवान और 30 तारीख का शुभ विवाह और 1 तारीख का विदाई, यानी कि घर भरे का रोवाई और खूब सामान ढोवाई और दुल्हा पक्ष के तबो न पेट भरे आई। बहिनी, यहो नेवतवा 30 तारीख का परा बाय। दीदी, अब की 30 तारीख का खूब लगन ब्याय। आय बहिनी। और का दीदी, हम पता किहेन अपने आरी बगल यार दोस्त सहेली सहेला किहाँ जतना नेवता परा बाय, ओमन से ज्यादातर 30 तारीख का बाय। बहिनी, यही चीज हमका बहुत बुरा लागत है, जौन एक्के दिने 10-20 जने के नेवता परि जात है। नेवता सबके किहाँ लिखावे परत है और सबके किहाँ खाए नाहीं मिलत, बस पाँचे छह जने किहाँ खावा जात है, तो हमार तोहार पेट भरि जात है, बाकी नेवता सब छूटिन जात है। अच्छा दीदी, ई वाला नेवतवा पढ़ा, और हो सकत ई अलग डेट का परिगा हुए। अगर अलग डेट का परिगा हुए, तब तो हमार तोहार दुई पूड़ी फिक्स होइ जाए। लाओ पढ़ी तो बहिनी। 29 तारीख का भतवान और 30 तारीख का तेलवाई और 1 तारीख का शुभ विवाह और 2 तारीख का विदाई। बहिनी। का बा दीदी? ई नेवतवा 1 तारीख का परा बाय। अरे मोरे दीदी, तू तो एकदम करेजवा तर्र करे वाली खबर सुनायू। अपने सब किस्मत के बहुत तेज है दीदी। जान लिया, यह सीजन में अपने सबके दुई नेवता फिक्स होइ गवा। फिक्स होइन गवा बहिनी, अब चला 30 तारीख का 50 रुपया नेवता लिखावा जाए और खूब कचरी कचरी खावा जाए, और फिर 1 तारीख का 50 रुपया नेवता लिखावा जाए और खूब कचर कचर पनीर पूड़ी तंदूरी गभौरा पकौड़ा टहर टहर उठ बैठ के खावा जाए। जान लिया बहिनी, अब हमार तोहार नेवता का टेंशन खतम भवा। दीदी, लेकिन एक चीज के हमें बहुत टेंशन होत बा। ऊ कौने चीज के बहिनी? दीदी, हमरे तोहरे लगे कपड़वे नाय न एक्को, का पहिन के नेवतवा खाए चला जाए? ई बात तो एकदम सही कहियो बहिनी, हमरे तोहरे लगे एक्को कपड़े नाय ना, यह एक्के साड़ी बाय, यह रोज धोवा जाए, रोज पहिना जाए। पहिनत पहिनत बहिनी हमार जीव कचाई गा बाय। और जौन भैया बहिनी वीडियो देखत हैं, उन्हों देखत देखत जीव कचाई गा बाय। वो रोज कमेंट कइके पूछत है कि का तोहरे दोनों जनी के लगे और कपड़ा नाय ना, रोज एक्के कपड़ा पहिने रहती हो। दीदी, चला अब कौनो जुगाड़ कीन जाए, कौनो जतन जुक्ति लगाए के नया कपड़ा खरीदा जाए। बिना नया कपड़ा खरीदे नेवता खाए के मजा न मिले। कौन जुगाड़ करी बहिनी, कौन जतन जुक्ति लगाई? हमार तो दिमकवे ना काम करत बाय। दिमाग लगावा दीदी, दिमाग लगावा, बुद्धि खटावा। बिना दिमाग लगाए, बुद्धि खटाए हमार तोहार कल्याण न होए। और जीजो हमरे वह लायक ना है कि हमें तुम्हें कपड़ा खरीदे के ताईं पैसा दीहैं। अरे बहिनी, जीजा तोहरे अगर हमें तुम्हें कपड़वा खरीद के देते होते तो हमार तोहार ई दिन थोड़ो आवत कि हमरे तोहरे लगे एक्के कपड़ा रहत। हम तो भगवान भगवती दिन रात यह मनाई थी कि मनई के बियाह न हुए, मनई कुंवारे रह जाए, ठीक बा, लेकिन ऐसा तो चपराहा मनसेधू केहू को न मिले। दीदी, हमार तोहार अब केहू सुनवैया नाहीं है दुनिया में। अब हमरे तोहरे ताईं के कपड़ा खरीदे, कैसे मौत में नेवता खाए जाबे? अब हमें रोवे के मन कहत बा। अच्छा दैदे, ना रो बहिनी, बुलुक्का ना छुअड़, चुप होइ जा, चुप होइ जा, हमार दिमाग लाग गा। का होइगा दीदी? बहिनी, बनवारी पूरी सिरिया भरे के गेहुआ दाए के घरा भरे हैं, हम ही एक्को बेची ना हैं। चला कल्ले मोही में से दुई बोरिया गेहूं नघाए दीन जाए, बस ओतने में हमार तोहार कपड़े के जुगाड़ तो होइन जाए। चुप रहतिउ दीदी, जवन घटिया जुगाड़ बताइउ। का भा बहिनी, काहे तउआई गयू? अरे दीदी, गेहूं यहूं केतना महंग बिकाए, जौन दुई बोरिया गेहूं बेच के हमरे तोहरे ताईं कपड़ा के जुगाड़ होइ जाए। तब का बेची बहिनी? कहा तो यहर ओहर फ्रॉड कइके 2 बीघा खेते नघाई दी, बनवारी जाने न पावे। ओतने में तो मार रुपया रुपया होइ जाए। आ चल के बढ़िया बोलेरो में बैठ के जयपुर से लहंगा चोली खरीद के लावा जाए। खेत ओत बेचब एतना आसान नाय न दीदी, जेतना तू सोचती हा। तो का बेचब आसान बा बहिनी? जौन आसानी से बिकी जाए, खूब रुपया मिले, ओका हमें बतावा तू, हम ओका बेचे का तैयार है। चला नेबुआ बेचा जाए दीदी। नेबुआ बेचा जाए? और का दीदी, नेबुआ बेचे में बहुत फायदा बाय। नेबुआ 300 रुपया किलो बिकात बाय। अगर दसो किलो यहर ओहर कइके बेच लीन जाए तो 3000 बनी तैयार बाय। उ सब तो ठीक बाय बहिनी, लेकिन ई बतावा नेबुआ कहाँ बाय? आखिर बेचे की ताईं कहाँ से मिले नेबुआ? अरे दीदी, राम पदारथ दादा के नेबुआ वाली बगियवा पूरी गम्हरात बाय। जय पेड़ बा कुल नेबुआ जू छोड़ के एकदम झुझुनी लदा बाय। सही में बहिनी, राम पदारथ दादा के नेबुआ वाली बगियवा खूब फरी बाय। और का दीदी? तो बतावा आगे का कीन जाए? दुपहरिया एकदम गनगत बाय दीदी। अब गाँव के जतना मनई है, सब पंखा चलाए चलाए अपने घरे सोवत है। अब चला सिकौला उठावा जाए और राम पदारथ दादा के बगिया में से एक सिकौला नेबुआ तूर लावा जाए और ओका चल के सुबेरे बाजारी बेच दीन जाए और जौन रुपया मिले ओके साड़ी कपड़ा खरीद लीन जाए और बाजारी से चाट चाउमीन खात गावत बजावत घरे आवा जाए। ठीक है बहिनी, चल, एक सिकौला तै ले ले, एक सिकौला हम ले ली, दुई सिकौला नेबुआ तूरा जाए। अरे मोरे माई, अरे बपई, मुआ, मुआ, मुआ। ये तो नेबुआ फराई बहिनी, त हम अपने पूरी जिंदगी में नाय देखेन। ई नेबुआ त एकदम जू छोड़ के फरा बाय। दीदी, ई नेबुआ त लाल, पीला, हरा, बैगनी, सुग्गा, कत्था, कऊ कलर में फरा बाय। एका देख देख के हमरे मुँह में राजभोग परि ग बाय। बहिनी, बहिनी, बहिनी। का बा दीदी? बहिनी, हमार कच्चा नेबुआ खाए के बहुत जोर मन कहत बा। हमरे मुँह में पानी आई ग बाय। अब चलत हई हम दू चार ठे नेबुआ पहिले दतोर दतोर नोच नोच कच्चा खाबे, एकरे बाद तूर तूर अपने सिकौला में धरबे। दीदी, तू पगलाई गया हा का? तू तो इतना निधरक बोलती हा, जैसे लागत बा अपने बगिया में आया हा। बहिनी, इतना सुंदर सुंदर नीक नीक गोल गोल नेबुआ देख के हमार दिमकवा काम करब बंद कर दे बाय। अच्छा दीदी, अब ज्यादा नौटंकी ना करा, चुपचाप नेबुआ तोड़ तोड़ अपन सिकौला भरा और जल्दी से हियाँ से निकरा, काहे हियाँ रुकब खतरा से खाली ना आई ना। ठीक है बहिनी। ललका नेबुआ तूरी, कि पियरका नेबुआ तूरी, कि हररका तूरी, कवन तूरी कवन रहै दी, देख देख के हमरे लालच लागत बाय। एक मौनी नेबुआ तूरन, जान लिया 500 के काम भवा। अरे दादा रे, एको नेबुआ हथवा ना आवत बाय। का भा दीदी? बहिनी, नीचे से नेबुआ तूरे में कम ठिकात बाय, आ कहते तो चढ़ के हिलाए दीत, अब मिनट में हमार तोहर सिकौला भर जात। दीदी, तोहार दिमाग खराब भा बाय, नेबुआ आय पक्का आम नाय, जौन पेड़ पे चढ़ के हिलौबू। नीचे से कल्ले कल्ले तूरा, एक सिकौली नेबुआ हम तूर लिहन, तो पता ना कानी का करती रहा। बहिनी, हमसे ठिकाते नाय ना तो का करी? तू कुछ करा ना दीदी, चुपचाप बैठी रहो, ना बोला। अब देखा, हम तोहरो संती नेबुआ तूर लियत हई। ठीक है, तूरा बहिनी, हमें बैठे मौज उबे करत है। एक सिकौला नेबुआ तैयार होइगा। दीदी, लिया सिकौली पकड़ा। लाओ बहिनी, पकड़ी। छेदी काका, कौनी वार बा नेबुआ बगियवा? हेरे ना मिलती ब्याय, रास्ता भुलाई गा हा का? बनवारी भैया, रास्ता ना भुलान हई, सीधे चले रहा, बस बगिया में पहुँचइन वाला हा। दीदी, तो जीजा छेदी काका हुए। बहिनी, हमहू को ऐसे लागत बा। अब का कीन जाए दीदी? कुछ करा ना बहिनी, चुपचाप बैठी रहा। हो सकत उनके सब दूसरी ओर जात हुए। यह देखा बनवारी भैया, नेबुआ के पेड़ के लगे पहुँच गया। हम कहत रहेन ना तुमसे कि रास्ता ना भुलान हई। छेदी काका, तू सही में रास्ता ना भुलाना, एकदम करेक्ट नेबुआ के पेड़ के लगे पहुँचाया। बनवारी भैया, एक तोरे सामनवा एक सिकौला नेबुआ तूर के रखा बाय। हाँ तो छेदी काका, अपने सबसे पहिले कौनो एक धावा बोल देबा का? ओहो, देखा बनवारी भइया, समनवा दुइ ठी मेहरारू बैठी हैं। कवन हो रे तोन्हन? केसे पूछ के हमरे पेड़ में नेबुआ तूरे हइस? हमरे साहब, राम पदारथ दादा के यहाँ काम करी थी, उन्हीं हमें भेजे हैं नेबुआ तूरे के ताईं। हमरे दुनो जनी के नाम शिवकला फुलकला बाय। तोहरे सब हियाँ का करे आया हा? छेदी काका, काम गड़बड़ाई गा का? अपने सब पकड़ जावा जाए। अब का बताई, का हियाँ का करे आए? ऊ का कहत है कि हमरे दुनो जने हियाँ कुल्ला करे आए है। तोहरे घरा लेटरिन बनी बाय, तो तू का करे कुल्लवा करे बगियवा में आया हा? बनवारी भइया, यका तो सब मालूम बाय। छेदी काका, अब हमें मामला गड़बड़ात देखात बाय। भाग ले, हमें तुम्हें परता जनाए पड़ती बाय। बनवारी भइया, कहाँ हो? भौजी तू? का बे सुखुआ, केस भौजी? सारे ऐसे सबका तो भौजी बनाए लिया बा। बनवारी भइया, ये मोटका भौजी और सड़वाइन हुए, खाँची पे नेबुआ तूर तूर लइके बैठी हैं। मोटका हमरे सड़वाइन हियाँ नेबुआ तूरे आया है। अरे माई हो, अरे बपई हो, अरे दादा रे दादा, चुलबुल के पापा, हमरे दुनो बहिनी जून ले लिया, हमरे दुनो बहिनी पेटे में गैस बन गए रही, बस वही ता नेबुआ तूरे आए रहे ने। गैस बन गए रही मोटका, तो तू खाँची पे नेबुआ तुरबू? अरे हम चोरी करी, हम चोरी करी, तू मेहरारू है के हमसे आगे निकरबू? हम चोरी करब तो तू डाका डरबू?